हम सुबह से हियाँ बैठी हैं खटिया पइहाँ, अब पता नहीं कहाँ अम्मा चली गई ही, और हमरे गुस्सा लगतइ जात है। आज अम्मा कइहाँ हम छोड़बइ ना, चाहे जेतना हथवा गोड़वा पटक ले, अपने आप का का समझत ही? जवन चाहिए वही होई। अब अम्मा के हम एक न चलइ देब। अब अम्मा कइहाँ बहुत देख लिया, अब अम्मा के एक्को बात न सुनबइ। अब हम जवन चहिबइ तवन ये घर मा अब होई। अरे हो बड़की अम्मा, काहे सुबेरे में सुबेरे भैंसा नियाई भाई भाई चिल्लाए जात हो? केका बलावत हो? हम तोसे यहाँ गाना सुने आए ना, मौका निकाल के, टाइम निकाल के, हमरे पास टाइम रहत नाहीं है, और तू हियाँ चूल्हा नियाई, भट्ठी नियाई बरी जात हो। यही साइत काहे आइ गए मरिकटऊ? तुहें के बलावा रहा यही साइत? यही साइत भागिन जाओ, यही साइत हमार दिमाग खराब है, नाहीं बा उठाई लबदा बद दोहर देब तुहें। हम सोचेन ना कि गाना ना सुनइहो हम्मे, तो हम अपने मन से चले जाबे, लेकिन तू हमार खोपड़ी खराब कर दिए हू। अब तो हम यहाँ से ना जाबे। का कइले हमरे साथे? का कहे रे कोइलीवा? अब्बे तहार दिमाग खराब है जौन भुजंगवा, तुका लाठी उठाई तो तुका मारिन डारब जान से ना। अरे हमार दिमाग ना खराब कर रे, चला जा मरिकाटा, हमार वैसे दिमाग खराब है सुबेरन से। तू जब गुस्सा में होती रे मटकी, लाल लाल टमाटर नियाई, तोर मुहा गुब्बारा बन जाते तो तू बहुत नीक लागत रे। ले रे कुकरवा, हमार डंडा आइ गवा है, अब यही डंडवा से मारब तो तोहार खोपड़िया खुल जाई। यही में डंडा से हम नाई डराई था, पता नहीं डंडा कितना खेल के तूर चुके हैं। तोरे हिम्मत हो तो चलाइ के देखाओ डंडा। ललकार ना हम्मे, चला जा ठइन से ना, ना अब सही हम फोड़ दे मूड़ उड़ तहार। जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पर लिटा दो, बिस्तर पर लिटा दो, गद्दे का क्या काम है, बिस्तर पर लिटा दो, गद्दे का क्या काम है, मेरे अंगने में मटकी का क्या काम है, मेरे अंगने में मटकी का क्या मकाम है। मार दिए रे मोटकी, अब हम अपने दोस्तन का बलाए के लेबे, बा तुका नोच नोच सब खाए डरिहैं। जा, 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 चाहे जेका बला लेके आओ, जैसे हम तुहें फोरन है, तैसे एक एक जन का फोर फोर के हियाँ से विदा करबे। जैसे तू सुसकत हौ, तैसे तोहरन घर सुसुक सुसुक के जइहैं ससुरार एक एक जने। जाई तब बलाए लेके आई तब का, तू बहुत मुरचढ़ी होइ गई। चलो भैया, हमार जान छुटा, ई जब आवत है तो हमार देही भर सब आग कइ देत है। चलो छुट्टी मिला। भैया लोग, हम अपने बूढ़ा से इतना अकतान हीन कि इतनी गंधैली होइ गई ही कि का बताई। देवारी के पहिले नहाइन ना हमरे बूढ़ा, और खिचड़ी आवे वाला है और उनके आदत हम डलबे ना तो वह खिचड़ियो के ना नहाइहैं। अतने दिन होइ गवा है, नहाइन नाई है, महीना भर होइ गवा है। अब आधा किलो मैल छोपा होई और बीमार पड़ जइहैं तो हम का करबे? आज बिना नहुआए हम मानब ना, बूढ़ा कइहाँ और बनवारी कइहाँ, बिना नहुआए हम छोड़ब ना। जब अम्मा कइहाँ सोचित है नहुआवे कइहाँ, तो बहाना मार के यहर वहर चली जात ही। आज हम हेरित है, पता नहीं कहाँ चली गई ही। काहे मोटका, ई काहे इतना परेशान देखात हो हम्मे? का हेरे में बाझी हो? कुछ हेराय गा है तोहार का? हम अम्मा के तोहरे हेरित है, आयो है पूछत हो। का करे हमरे अम्मा का हेरत हो? कौन ऐसी गर्ज लाग गई ही? का में कोनो सामान ही जौन हेराई गई ही? तू बहुत गजब के बात करत हो। हम का कहन है कि तहार अम्मा कोनो सामान हुए कि गायब होइ गई? अरे वह तो नहाई के मारे यहर वहर घूमत ही, डर के मारे। बताओ, रोज हाथ गोड़ मुंह धोवत ही, तब उनके जाड़ा नाय लागत है। दुई लोटा पनिया परतई खन उनके पिठिया पइहाँ जाड़ा लागी। अरे जाए दे मोटकी, जब अम्मा नाय नहावा चाहती तो उनका काहे फालतू में यहाँ परेशान करा चाहते? तू तो जनता ही हो कि ठंडी कितना ज्यादा परत है। ऐसा ही हमही लोग पानी नाई सहन कर पाई थे, वो अम्मा तो उतना पुरनिया आदमी हुए, कसके सहन कर पाई हैं। अब तू जबरदस्ती नहवाए दे हो और उनके बुखार चढ़ जाई तो लेने के देने पड़ जाई। तू तो अपने अम्मा के तरफ से बोलबे करिहो, तू खुदे नाई नहा तो महीना महीना भर होइ जात है। जैसे अम्मा ही तैसे लड़का है। के कहत है कि महीना महीना भर हम नाई नहाइत है? ऐसा बात करे लागत हो। अभी नया साल जौने दिन लगा है, वो दिन नहाए हन कि नाई नहाए हन? आंधर हो एकदम से। तू और तहार अम्मा, तू दोनों जने बैठे हो कसम खाए के का कि जाड़ा भर नाई नहाए के? नहाए धोए से तबियतवा ठीक रहत है। एक तू सभे हो कि मलिच्छवन तना बैठे रहत हो। कहाँ ही अम्मा तहार? कहूँ देख्यो है तो उनका नहुआए धोआए दी। अरे जाए के देखो, घर के पिछवा बैठी अम्मा कौरा तापत ही। अच्छा, तब अम्मा पिछवा घरा के लुकाए के कौरा तापत ही, आय? रुको, तुहरे पहिले अम्मा कइहाँ नहुआइत है, तब तुहरो व्यवस्था करित है। तू महतारी पूत यक्कै मेर हो, कहूँ जायो ना, तुहुं नहुआइत है। अरे भाग बनवरिया, जल्दी भाग, नहीं तो तोहार मेहररुआ पकड़ के तुहू कहिया नहवाए देई यही ठंडी मइहाँ। अरे भइया बहिनी, हम तो भागित है, तुहू सभे जल्दी जल्दी भाग लो। नाई भइया, ये ठंड पानी से अगर तुका नहाए क होए तो भइया रुको तू सभे, क्योंकि हम ये ठंडी पानी से नाई नहाए पाइत है इतने ठर्र मइहाँ। अरे रुको भइया रुको, एक बात और सुन लो, ऐसे ना भाग जाओ। अत्ती देर देखेउ है तो हमार सपोर्ट करो और हमरे वीडियो के यहाँ सब्सक्राइब कर दो, चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दो, ठीक है? अब जाइत है, राम राम।